बूढ़ी। का करत हऊ? बैठी हूँ। अरे, तोहरा के पता है कि नहीं हो, आज भदो छठ के पूजा होए। और ये मलिवा के बोला दी है, अब आके तोहरा के मुरैनी के पात और कुछ के पेड़ दे के जाई। पूजा करियो, तब तक हम के अब तो नहीं, बहुत पेट दर्द करत हो। जाओ। अब बताइए। जल्दी आयो। अरे बुढ़ापी मा बुढ़ऊ का खलाता है, हमहू का खलाता है। बुढ़ापी में आगास मुतास बहुत ये लागेला हो। वाह। चल नइखे पावत ना नी, हियाँ बैठ जाता नी हो। इधरे जाए कहलिए तानी कोई देखत तो नइखे। खड़ी हो जा न, मारब लात घुसूड़ जाबू रे बूचो। ये बहुत डंडवा लेके बैठे के पड़ी हो। तोरी बुढ़िया का खियौले से, अरे, ये हगती है ना निकल जाता हो। ससुरी का खिया देले बा हमर के। अब सरका था थोड़ा थोड़ा। लगता सर वो गड़िया में ढेर लटक गइल बा हो। अरे चल तनी थोड़ा पानी सौच लेही, जौन निकलल बा ठीक बा, बाद में फिर आके कर लेबो। धोतिया के नीचे वाला पनिया घुस जाता हो, साला निकलत नइखे बाहर। बड़ा ठंडा लागत हो, पानी बहुत ही ठंडा बा हो। ए बुढ़िया, बतानी हो, देर न लगइया। कतौ गिन रहुए, पेट वोट चिराता। ए बूढ़ी। हाँ। तू है का? हाँ। अरे पतवा दिया है ना आज। माली है का? बुढ़ऊ नहीं ना का आज? बुढ़ऊ का पेट छूटा। ये छूट गवा? हाँ। पतवा दिया है यहाँ ले। हाँ। पतौना धई दिया। कहाँ धरी? ऐसे ही धई दिया बहिन, बुढ़ऊ आवत होई। बुढ़ऊ से बताए दो कि एकर जौन होए हमका दे दी है। हाँ, अच्छा। संझा का सहिड़ा खवाए दीना पतवा बनाए के। ए, खांसी बहुत आवत बा। हाँ, उनके पेट पिराए गए, लेटरिन जाके सरकत आओ भैया, ए, ठीक हुआ हो माली भैया, कैसा हुआ? जय राम दादा। जय राम। हाँ, बैठा। ई बताओ बूढ़ी, हाँ। संझवा के हमके का खियौले रहली है रे? हाँ। बहुते हगे में दिक्कत होला हमरा के। हाँ। का खियौले रहलू हो? अरुई के पत्ता। अरे वही तो, अरुई के गोस हमरे गोड़िया में अटक गइल रहले, निकलते न रहले, चला अंगुलिया दऽ के निकाले के पड़ेला हो। अबे का दादा? का दादा? अब बताई भैया। सहिड़ा बनावा है माली। ये हमें सहिड़ा बोले रह रहली हो। हमें गौर होली हो, साला निकलते ना रहले बाहर, साला अंगुरी दऽ के निकाले के पड़ेला हमरा के। गनिया में अंगुरी डावत है। का कही जाए, बुढ़ापी में कुछ सुझाते नहीं के। ए, बुढ़ऊ ना। अच्छा, ये हम चल रहे हैं। शरबत बना दी, पी लेते तो पतुआ तो दे दे लबड़ा। हाँ, सब दे, ठीक बा। वो सब रखा है। दे, चल दे बूढ़ी, नहा धोला, नहा धो के पूजा पाठ कोई जाला हो। हाँ, बुढ़ऊ। हम बैठे तानी कुर्सी पे। बैठा हो। हाँ। हाँ। कुर्सी ले लिया बुढ़ऊ। हाँ। बैठा। तनी के नहा वहा। अरे, अखिया फोड़ के का देखत हुआ हो? अरे, ऐसन बुढ़वा तोरे के जिंदगी में मिल जाई तो हो, गड़िया मरा जाई हो। बुढ़वा पे भरोसा न करिया। बुढ़ऊ से ठियावा ना करा, लड़कन का कुछ ना कहा करा। ए बूढ़ी, जाओ, नहा धो के पूजा पाठ करो, जाके देर होता। ना यार, वो मनिया तो सब कुछ ना है। माली तो सब कुछ लावा है, अब पूजा पाठ करे का है। बुढ़ऊ का तो गए, अब हम ही करी का है। ओ। आ बूढ़ी। अरे बुढ़ौना कहाँ, सबके तनी के सामान दिए का। अरे खेता के गोरवानी हा हो, सरवा लील गइया पर जाला, पूरा धनवा चर के बहा देले बा हो। अरे पूजा पाठ भइल कि ना हो? अबे नहीं भाई। कहला, काहे भाई बैठे हऊ? पूजा पाठ कर, चालू कर। चालू कर, अरे बैठ जा बुढ़ऊ। तू तो बेटा ससुरा तो निकम्मा बेटउआ किधर गइल बा, साला दिन भर घूमे रहेला, साला घर में कउनो काम वाम ना करेला, का रे उ? अरे गुल्ली डंडा खेला तो है, बॉल खेला तो है, गदलवन। केतना बड़ा होके गुल्ली हो गइल बा, छलवा गुल्ली डंडा खेलेला 24 घंटा। है बुढ़ऊ खेले कूदे के, खेले कूदे। अरे वो तो ना बोलो, हम रोए नी ना तो पहाड़ पिए के रख देत रहल हो, चलवा दिन में घूमेला इधर उधर। ए बुढ़ऊ, अपने पहिले जवानी के हाल ना सुनाओ, अब के लड़का कुछ करती नहीं। अरे बकचोद हो ना, किधर हवे रे? गाड़ी वाड़ी दिहा ना लड़का। का भाई? ए, ने आओ, तू कहीं बतावत रहन हम। इधर आओ। का बा, का बा, बताओ। पहुना। तोहरा के को के गोर हो लिया कि खेते में लील गाय देख ले रहो ले जाके। अरे घर है ना, आगे रास्ता में दोस्त मिल गए, का करी? ओ हे दोस्त के गोरिया चाहते तो रहेला बैठ के तू, वो कुछ ना करबे। ये बुढ़ौना के देखा तो बुढ़ी बा। ए बचवा, बुढ़ऊ का बोले दियो। काहे के बोले वो ये बोल रहे हैं कि बूढ़ी के पूरा सामान के तैयारी कर दी हो पूजा पाठ के। तू कहाँ गई रहला, गड़िया मारा आवत रहला रे। अब भाई, अब भाई, एक धन्यवाद, ये तोरे गड़िया में 2000 धन्यवाद दे दिए तो तुम्हारे ठिकाने आ जाएगा। अरे बुढ़ऊ। देख इधर बैठ के पूजा पाठ कराओ। तू कहाँ जात बाड़ा? हमार बैठल है बाहर, देखा था नहीं, बाहर। बैठा। ए, बानर, वानर झटका मारे ला कि ना रे? झटका मारी का? आओ, चला, चला। और आज कहता नहीं कि बैठ के पूजा करवा देती। अरे, कई दे हैं, चला, आओ, चलिए हम। चला, चला, चला। अरे। तो हमारा संगे मौत नहीं करबे तो ऐसे ही गड़िया में तीन डंडा मारे हो। चल, चल, चल। अब न कौने काम करेला, न कुछ करेला। दिन भर लइकिन के पीछे भागत रहेला सरवा। बूढ़ी, कुछ खाए के बनावा हो, बहुत भूख लागल बा। हाँ, बुढ़ऊ, बनाई। दादा। आ भैया, आओ, आओ। बैठा। आओ। जी। बैठिए, बैठिए। होइगा पूजा उजा? हाँ, पूजा पाठ हो गइल बा, बस बैठल बानी, सब बतियातानी ऐसे। अपन चौका ले आए हैं। ए बूढ़ी, जौन कुछ चढ़ौले बा, यही मलीवा के दे दिया। यही के पतलक के लौका दिए के। बूढ़ी, चढ़ौका? जो चढ़ौका हो, ये सब ये मलीवा के दे दिया, ठीक है ना? ठीक है, बुढ़ऊ। और बताओ भैया, कैसन बाड़ा हो? और बढ़िया है दादा। ई का हो? का दादा? तोहार लौंडवा कहाँ गवा दादा? ओकरा बारे में ना पूछल हो। ओकरा बतिया सुनते हमरा के खांसी आवे लागल हो। खांसी आवे लागे? ओकरा से कहले रहली हो, तोरा खेते में जाके थोड़ा लील गइया तो तेरा गया। साला वही है बैठ के आके साला जो है बाहर पाते लड़कियन के साथे साला मुझबुंदा साला घूमे ला इधर उधर, कुछ करेला ना हो। बड़ा गधा है तोहार बेटवा तो। गधा साला माई गधा है, जो वैसे गधवा भी गधा है ये। ए बुढ़ऊ, तू का बात है, बात में माली ले आए, हमारी मुक्ताड़ा था। अरे दादा, कहाँ तू बुढ़ान, कहाँ हम जवान, का तो करबे इनका हम। ए बुढ़ऊ का ताड़ा था। अरे बचवा, का बताई तोरा के? अरे अपने हिसाब इनारा में ईंटा फेंक देला, वही हाल होई हो, कुछ ना हो, बुढ़ापी में का रहेला। हाँ दादा। हाय है कि नहीं हो? चमड़ी तो चुचुक के हो जाला गुलर के नियन। हाँ, सही है। तोहरा के मिठास कहाँ से मिली हो? हाँ, सही है। तोहरा कहती कोनो नीमन लड़की चाहिए, हत्तल कत्तल जवान मुस्पुल्लर। तबे तो तोहरा के मजा आई, तू तो दादा नहीं, लौंडिया उंडिया चाहिए हमका। तो का फिर बूढ़ा के हमरे देखा था हो। दो चार दिन दवा उठा के गनिया पे देब ना तो तोर गनिया फाट जाई। का देखा तारा हो? बुढ़िया के हमें काहे ले देखा तारा हो? तो बुढ़ा के यहाँ देखे का जात है? एक हला के देखा तारा थमाओ, एक निकल जाए इधर से। ए बुढ़ऊ, तू बैठा, तनी के मालिक से कुछ बात कर ली। देवता भवानी चढ़ल बाटे का हो तोरा के? मालिक से का अच्छा, बात? ला, ला, दिया, देखो, हम चली जाओ। ला, हम जाएंगे से। जाए दी। बुढ़ऊ, का दी? अरे, हमका वो ना चाहिए, हमका नहीं दिया, हमका तोहार ना चाहिए कुछ। ये काम कर बूढ़ी, जितना सामान दे ले रहा हो, सब वापस करे करा के, सब वापस कर दे। या थोड़ी ना होत है, पूजा कर ले, अपना सामान वापस कर दिया। हम नहीं के पूजा कइले बानी, बूढ़ी हमार पूजा कइले भी है, ओही से पोतिला का चढ़ौले बा। ए बुढ़ऊ, ए गनिया ए, मार लिया, जान लिया भाई हम। अरे हम बड़े बुढ़ा गइल बानी, अभी तोहरा के पटका तो 3 दिन घुड़मुड़ी कई बा हो, 4 दिन बुखार में तोरी 50 दिन जुकाम हो जाई हो तोहरा के। चला, चला, तो तोहरा जुकाम बा है अबे। ऐसे कहत बानी, बहुत खतरनाक आदमी होई हम। बुढ़ऊ, अबे तो आया। तुमका सब कुछ दे दी। जाते अच्छा ध्यान हो गया। ए, निकल जा इधर से, ना तो बोला के लौंडे के पास लाठी मारो, आई गाय पे तोरे। जाए तो ध्यान हो गए। पता नहीं कौन कौन से आ जाला चले गांड खोल के। घर में देखा बुझ जाए मुंह उठा के साले।